का हो, का करता है तू? दिन भर ये बैठ बैठ सुरती मला, और तोहे कौनो काम धंधा बा नाई? ए, गैस खाद छिड़कावत ही भाई। तो कवन लड़ी झकेला, एक काम करा, सुना। अब पड़ोसन जवन नाई है ना, स्टेटस लगाए रहे 5000 साड़ी इतना मस्त का, अब हमरे आँखी में धस गया, बिना ले हम छोड़ब ना। कितनी बड़ी बेइज्जती हो, तोहार मेहरारू उनसी हल्की साड़ी पहिने। तो दूसरे का दांत देखत हो यार, नाही आपन दांत देखा। कैसन? बिल्कुल नाही, हम नाही चाहित हमसे बढ़िया केहू लागे। अब यहाँ दीपावली के वो 5000 के ले हैं, तो हम 15,000 के ले, अब तोहन देवावे के पड़े। तू चाहे किडनी बेच दे, लेकिन हमका उ साड़ी चाहे तो चाहे। अरे, 15,000 साड़ी लेबू, अबे करवा चौथ में लेहू है, का नाम से इतना खर्चा कराऊ, चलने में देखू है, 4 दिन, 2 दिन गोड़े गिरू है, ऐसा लागत हमके भूत ऊत आई, का मेहरारू को तो ऊपर। तोहई भी तो भूखी रहे ना हम। अरे राहत भाई, मत भूखी रहे, हमें ना चाहे लंबी उम्र। जब तोहें एक जरूरत काम करा तब ना, तोहें भी दे, चल तो हमका भी दे, भूखा रहा। जब तोहें जरूरत पड़े तब अबू कहबू कि ई कैले तोहें मनसेधू तू है तो तोहें से आउ कहे ना कि गाँव वाले से कहे जाबे। अरे कहत आदमी थोड़ा सोच समझ के देखा तो परेशानी इतना बाटे, तोहें 5000 पड़ोसी के देख कहत हो 5000 को लेब, 15,000 के हम लेब, ऐसे होत है? धीरे से कहा, हाँ, आई जा, जिए न दे। तू सुनावत है, जब देखा तब तू ही साइड लेत है। अरे देवाओ, हमें पड़ोसी का दिक्कत बा? दिक्कत अब हाँ सुन लेत का कहे, हमार कॉपी करत ही ने सभी। हम बिल्कुल नाहीं चाहित कि उ हमसे ज्यादा सुंदर दिखे, बस हमें साड़ी चाहे त चाहे। एक काम करते, तू भैंसिया एक बेच दे। भैंसी बेच दे? का तू ही बेच दे, तू कौन भैंसी से कम हो, खाई पली हो? इहे कुल तोहार आदत ना, त इही बिना कहत रहे दीपावली चलन नैहरे छोड़ दे, त गया नाहीं तू। इही के नाते हम नैहरे जाए चाहत रहे ना, मैं जाई त एटलीस्ट हमार मम्मी भाई देवतन तब। तोरे संगे बियाह कइके मारा एकदम जिंदगी हमार नरक बन गई बाटे। जा तू दिवाली में सामान ले आया, कैंडल उंडल ले आया, हमका साड़ी चाहे ले आया, और एक ठे मतलब कूची ऊची ले आया, पूजा होए लक्ष्मी के फोटो ले आया, और काजर ले आया, काहे के कि ना काजर जे नाहीं लगा तो छुछुन्नर होत है। हमहू लगोबे कजरवा। तोहरे मुँह में जनाबा करे, भगवान खुदे तोहे कजरे कजरौटा एकदम लगा के भेजे हन। काजर लगई ही। न जना, लेकिन लगा ले, छुछुन्नर त ना हो भाई। तू कौने छुछुन्नरे से कम है? अब हाय छुछुन्नर भा है तू त। ये उल्टा पुल्टा बोलत हउ आप। आदमी काजर ओजर लगावत है, लिपस्टिक, ये एक काम करा, तू चूड़ियो पहन ली है। हमें ई बतावा साफ साफ, सड़िया आए कि ना आए? अरे कहाँ से लिया यार, बतावा यार, बतावा। अरे राजू, कहत ताई भैंसिया बेच दे। एक भैंसे बाटे, जैसे कि संझा सबेरे दूध हो जात है, वो कहत हो बेच दे। हमार सपना रहा कि हमहू तोसे बियाह कर कितना खुश रहब, साड़ी पहन के लपलपात के चलब, लेकिन सपना सपना ही रह गया, समझा? अरे माली भा होवा तब खाए ले, उहू के एकदम गुर्दा निकाल देबा बहरे। तोहरे चक्कर में का करी, रगड़े पराई हो, खत्म हो गया, का खाई? तो है, यही के नाते हम कहत रहे कि नैहरे तू छोड़ दे, लेकिन तू छोड़ा नाहीं, तोहर खर्चवा तो बचा होत। जब देखा तब सुरती वाला फेंक दे, होई तोरे मन। पड़ोसी का दांत लगाए हो, पड़ोसी तो पतली से बा, इतने स्लिम बाटे, अगर 200 पहन ले तबो अच्छी लागत है। और तू, तू तो हऊ चीनी के बोरा, इसका नाम से पहन लेबू 10,000 के अच्छी नहीं लगबू। एकर मतलब तोहार नजर उही पड़ोसनिये पे रहत है। काहे, तू दाज ले सको तो हम दाज ना लेबै? हमें तो पहले ही पता रहा, तबे ओका लिया लिया टमाटर वमाटर देत रहा, घरे कुर्दी जंगेले में नावत रहा तू। अरे हम ना ले बाहर रची का आई जाए तो कुल उठाए के ओका दे दे, बला ले जा। अरे अपने आपन पैसा दे के मंगावत भाई साहब। यही के नाते तो यहाँ, यही के नाते हम नैहरे ना आई जाइत कि अब वहाँ 4 दिन बिदा गए, तू पड़ोसन खोज जाबा। हमें पक्का पता बा, यही के नाते ना आई जाती। कुल छोड़ा, तू बाजारे जा और सामान जितना कहे कुल आवे चाहे, ओकरे अलावा हमें समोसा और छोला चाट आवे चाहे। और वो दिन हम भूखी रहे, अपना लबर लबर हमरे सामने लिया चाट चापत रहे। जा लेके आवा, हम खाए बा, बड़ा मन करत खाए के। इतना लंबा लिस्ट बना दे हो और ये 1 रुपया बा ना है। हाँ, अबे देखता हूँ साड़ी तोहार ऐसे जरा रहे, हमका भी दे तोहार ऐसे जर जाए। भगवान करे तोहरे कमाए में ऐसे ऊपर पर आग लागे जाए। नहीं, छोला समोसा खाई, इनकर नौ हाथे जीभे होई गवा बाटे। दिक्कत समस्या ना देखत हैं, सुरती खाए थे ओके बदे जरत हैं और उनका छोला समोसा खाए बदे तेज हैं। यही बदे कहते चला नैहरवा छोड़ देते काहे ना? नैहरवा तो वही हमार कुल यार दोस्त हबे कि हम मंगाए मंगाए छानब। हाँ, वही तू तो खुशी रहबू यारे दोस्ते में। नाहीं तोहे लई का करब, पूजब कि खूंटा पारब? बड़ा आया है। जीव हमार तोसी एकदम उबियाई गवा। अब दा मोबाइल एहर, छुआ जिन करा मोबाइल हमार। लेल मोबाइल, बहुत शौकीन मोबाइल है तू। देवायत नाहीं एक्खे। देवाई कहाँ से? जब तोहार यार दोस्त खुदे दे देते हैं, देवाई हम कहाँ से? तो यारे दोस्त दे हन, तू दे है का? तब ले है। एक ठे डब्बा चलावत चलावत हमार जिंदगी बीत गई, दवाई दुई दब जाए है ही। दबे ना, तू डब्बा से हो, तो दबे ना दुई। तोसे बोलब बेकार बा, नदी का नहीं त। बेकार बा त जा, कब तक फरमाइश करे आयो, जा तब। छोला समोसा कुल आवे चाहे नहीं, संझा के तोहे खाना पीना कुछ न देबे, ऐसे ही रहे तू झुराबे ऐसे। अरे भाई का बताई, ऐसे मेहरारू से हम तो एकदम थक गई जाना।